कुली घरे तो खाए लिहिन, ललका जिज्जी आज काहे नाय खाए आइन? अरे हे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी! का बा रे दखिनाही? अरे बड़की जिज्जी, ललका जिज्जी के पठाई दिहु, कह दिहु जल्दी से आवे खाए। आवा नहीं कि जाती हम बैठी ना रहब हियाँ आधी रतिया ले। जाए के कह दिया आवे जल्दी खाए, हमहू बर्तन वर्तन खलिहाई के भियवे के जाए वाला रही। आधी रतिया ले खवाई न पियाई होती रहत हमरे घरे, त का जानी कब सोवे और भिनौखे कहिहैं उठी जा। ओने दिन ना उठा जल्दी, त बूढ़ा पूरे मोहल्ला में जनाई दइहैं, गोहारी लगाई दइहैं। लिया ले, वह देखा ललकी आइन गए। आवा जल्दी बैठा ललका जिज्जी, परसी और खा हाली से। कब से बलाए के आएन, अबहीं का आवती है उठ के। अरे दखिनाही, आज हम खाब ना, हमरे पेटवा में बहुत जोर ऐंठ ऐंठ पिरात बा। खाए वाए के नाय मन कहत बा, हम खाब वाब ना, इहे बतावे आयन है। का रे ललकी, तोरे पेटवा में का होई गवा? अरे बड़की जिज्जी, अब का बताई, वही चटकीला खेतवा में गई रहन घासी काटे, अब बहु नीक नीक छीमी फरी रही, वह तूरी तूरी खाई लिहन खूब हचक के। रामधे जिज्जी, जब से वह मटरिया खाए है, गुदुरिया यही पेटवा में गुड़ुम गुड़ुम किहे बा। खाए वाए तो एकदम इच्छा ही नाई कहत बिया। अरे मोरी मैया हो। अरे तो ललका जिज्जी, तुहे पहिले बतावे का रहा ना, पहिले बताए दे होतू तो तोहरी हिस्सा बनौबे ना करी थी। बतावा, तोहरी जाती इतना खाना बढ़ा बाय, अब बूढ़ा जानी जइहैं तो हमका चिल्लइहैं। बहिनी हमार वैसे तबीयत खराब बाटे, ऊपर से तू और चिल्लाए लागियो। जात हई वाला रब हम, जवन करे क होए तवन करा, हे नहीं तो। है जा रे जा, भतवा एक भजेली बची गा और रोटियो एक थोहा बची बा। इतना खाब हम काव करबै करी, अब धई दियब त बासी केहू खाबै न करे। कि तौ लई जाई बहिनी गोरुअन के हौदिया म छोड़ी आई। मुला बहिनी बहरवे त बूढ़ा ओलरी होइहैं, अब देख लेइहैं त लगिहैं गरियावे। रे दखिनाही, धीरे धीरे बोल, बुढ़िया इहे खड़ी बा। अही रे मोरी मैया, जा बड़की जिज्जी, पहिले काहे नाय बताओ, हम तो जानती नाय रहन। घुघुट्टा है, एक एक भदेली भात चुराई चुराई हौदी में छोड़बू? आही रे मोरी मैया, एक थोहा तो रोटिये बा। लिया ले, आज गई दखिनाहो काम से। अरे हम कही थी इतना खबवा का करे बनाई डावा थू घुघुट्टा हो? कि आधे खाए जाए, आधे बहावा जाए। अब हमरे गलती निकरबू बूढ़ा, बनावे तो हम बनाए रहन सही, मुला जब खाइन वाले गड़बड़ कई देइहैं तो हम काव करी? जितना रोज बनाई थी उतना बनाए रहन, अब कैसे उतना भतवा रोटिया बढ़ी गा घुघुट्टा हो? अरे त ना बुढ़ऊ खाइन आज यह जूनी, और न ललका जिज्जी खाइन, तो खबवा का होई जाए, बचे ना? जरा जाए बहिनी, एक भदेली भात हम खाए ली थी। अरे आज नाय बुढ़ऊ खाइनी, आज नाय ललका खाइनी, रोजा तो बढ़त है हम देखी थी। कहिया देखी हो बूढ़ा और कहिया बढ़ा रहा। घुघुट्टा हो, हमसे बाजियो ना, ऐंठतिया है जवन। नीक कहे तुहे ऐसे बेकार लागत है। दरावा पिसावा पावती यहाँ, चुरे चुरे बहावती यहाँ। अबे खरीद खरीद लावे के परत ना, तब पता चलत। ए बूढ़ा, ज्यादा चिल्ला ना, जाने कि नाय? आज दुई जने नाय खाए हैं, तब्बे बढ़ा बा, नाय तो कहियो बढ़त नाय खाना। अरे खूब कहती यहाँ नानी, खूब। अपनी आँखी न देखती होई तो कही थी। देखी थी रोज हौदी में जूठ छोड़ा रहत है। हौदी में ना छोड़ी तो और काव करी बूढ़ा? इतना भतवा रोटिया बढ़ा बा, इतना तो खाए ना पाउब कि हम खाए ली कुल। रे यही जुनिया ना खाए पाउबू, भिनसरवा खाए लियो। तना वतना अनाज बहाई देबू। अरे बूढ़ा, का हम हाथी वाथी होई गए हई? एक भदेली भात खाई लिया अकेले भिनसरवा। अहे का अकेले खाबू? कुछ ललका के दई दिहु, कुछ मोटका के दई दिहु, सब जनी मिलके खाई डरायु। केहू नाय खात बूढ़ा, केहू बासी वासी खात नाय। सबेरे वाला संझक खाबे नाय करत केहू, इनका राती वाला सबेरे का जनी के खाई ले। कैसे ना खइहैं घुघुट्टा हो, कैसे ना खइहैं? तू दियबू तब्बे तो। हमें दियम कौन परेशानी बा? पूछा, ये खड़ी है बड़की दीदी से पूछा, खइहैं तो हम धई दी। बता रे मोटकी, खाबी कि ना खाबी बासी भात? नाही, हम तो ना खाब अम्मा, वैसे हमरे गैस बनत है, बासी भात खाई ली और गैस बनाई लागे। हाँ? ए ललकी, तू ही नाई खाई तब्बे खाना बढ़ा बा। अभी नौका दतुन मंजन कई के ई गरमाई के भात वात सब खाई डरायु। जा बूढ़ा, लागत बा एकदम से सठियाइन गई है। आई हाँ बहिनी, देखत यह इनके अंधियरी, देखत यह बहिनी, एक तो वैसे हमार पेट नाई सही बा, ऊपर से चली बासी भात खाई ली। तवने दौरी दिन राती डब्बा लई ले। सुन लिहु बूढ़ा? आ सुनी तो लिहन घुघुट्टा हौ। इतना इतना अन्न तू हौदी में डाई देबू। लाई जा, गठरी बांध के धई लिया अपने मूड़े तरे। हैं, नहीं तो। हाँ? चुप मार के जतना भात बा, जतनी रोटी बा, कुली लइके चला ढाकी के धरा घर में। अभी हम तिनची करुक तेल डाई के और प्याजी, मिर्चा, लहसुन का तड़का मारी के बढ़िया फ्राई कई दिहु भात। वही में थोड़ी छीमी और थोड़ी गोभी पातर पातर काटी के और टमाटर, मसाला कुली डाई के खूब बढ़िया मस्त फ्राई मार के बनाई दिहु, खाई लेइहैं सब। सहूर हइये ना, बस खाली वही सीखे हैं। ले चला, बहावा हौदी में हाली से। लिया, एक झमेला और बताइ दिहीं बुढ़ंचा। गरियावत है रे दखिनही मने मन हमका। तुहे ज्यादा सुनात है, बूढ़ा कब गरियाएन है? अब खड़े खड़े भुनभुना ना, ले चला उठाइ के धरा भीतरी में ऊ भात रोटी। अरे जाती नींद खराब होइ गई तनी देर। जात ही हम ओलरे, अब भात रोटी धरे रहिउ, सबेरे सबका भूज भाज के दिउ, खइहें। इतना इतना महंग का अनाज चली है बहावे। चल रे बहिनी चल, चल सोवा जाए। चलत हई फिर धई दियब। हाँ, हमें का करे के बा? बिहान भूज दियब तेले मा और सबका दई दियब, चाहे केहू खाए चाहे ना खाए। हाँ, के अपने खपड़ी के बार नोचाए बूढ़ा से? भक्तू दखिनहा, बासी नाय तवासी खाए केहू। धराइ के त गई बूढ़ा, अभी का होए? लइ जा चुप्पे से वही भैंसिया खौदिया में छोड़िया, मिले छुट्टी। अब कहूँ बूढ़ा देख लिही ना, त भद्दरा उतार लेइहैं हमार। नहीं, नहीं, एक काम करा, यही जूनी रहै दिया, नहीं त बूढ़ा यही जूनी लखतिन होइहैं। जुठवा छोड़बू त गोरुए जरूर उठिहैं, खटर पटर करिहैं, त बुढ़िया जानि जाए। नौखा 4 बजे जब हम उठब कोयर छोड़े, तब तू लइ जाए जूठ वही हौदी में डाल दिहू। हाँ, बुढ़िया कानो कान खबर न चले। हाँ, ई जुगाड़ त बढ़िया बा। मुला जब बूढ़ा पूछिहैं कि भुजका भतवा का होइगा और रोटिया का होइगा, तब का कहब? अरे जा दखिनहा, कहि दिहू कि हम बड़की जिज्जी, ललका जिज्जी सब जनी खाइ लिहन मिलके। हाँ रे दखिनही, हाँ, एकदम बहुत मस्त जुगाड़ बा, ऐसन कर। अच्छा चला जिज्जी, सोइ जावा जा, सबेरे 4 बजे उठब तब वही लगे चलाइ दिया। दखिनाही, ए दखिनाही! अहि रे मोरी मैया, अब का होइगा दादा? दखिनाही! का बा अम्मा? पहिले तू हियाँ आवा घुघुट्टाहा। का बा अम्मा? घुघुट्टाहा, तुहसे कहे रहन कि भात रोटी बहायु ना, भैंसी के ना चलायु, धई दिहु सब जनी भूज भूजी खाइ लिहु, त तू लाइ के भैंसी खौदी में डाइ दिहु। आई रे मोरी मैया, ई बुढ़िया कैसे जान गे बहिनी? तू जानती रहे कि बूढ़ा जाने ना पइहैं, चुप्पे में लइ जाई चलाइ दी। अरे का भा अम्मा, का भा, काहे चिल्लाती है? आवा मोटका, तू ही अकिल देहे होबू। हाँ, तोहरे गुण होए, तू ही सिखाए होबू कि लइ जा हौदी में छोड़िया। आहि रे मोरी मैया, जाए अम्मा, हम कुछ नाई कहेन है दखिनाही से। आहि रे मोरी मैया, बुढ़िया जुठवा देख लिहिस का जाना। का भा हो बड़की जिज्जी, काहे ताई चिल्लाती है बूढ़ा इतना जोर जोर? तू आइ गयू टहल बूत छोड़ के? ए, तीन का तीनों जनी फुकनी हयू। हाँ, हमहिन जवन सिरजी बनाइ लिहन, तवन सिरजी बनाइ लिहन। अब तोहरे सबके बस का नाई ना कि कुछ सिरजी लिया। बतावा भला, रोज भदेली भदेली में भात चुराई चुराई, यही हौदी में डारा लाए लाए। जानत हू बुढ़िया जाने ना पाए। अरे अम्मा, का भा मारी गुस्सानी हयू? यहाँ देखा, चटकिलिया भतार काटा सबसे पहिले पहुँची जात ही। देखत यहाँ चटकीला बहिनियन के सब जनिक सहूर, देखत यहाँ भदेला भदेला भे भात, थोका थोका भे रोटी, पुए पुए, वही हौदी में लाए लाए छोड़ती हैं। कुकुरे बिलारी खवावती हैं, गोरू बछरू खवावती हैं। आहि रे मोरी मैया। बतावा, अब यही पे हम बोली, त इहे हुए कि बुढ़िया बोलत है, बुढ़िया झगड़ा करत है। बतावा बहिनी, यही सब अंधियार कहूँ चले? अरे नाही भाई, अंदाज से बनावे के चाही। का करे, वतना बनउबे करे कि बढ़े, न बढ़े न हौदी में छोड़े। इनके देखा जैसे इनके कहियो बचबे नाई करत, आई है सफाई दिए। ए, का होइगा हो बनवारी क माई, केसे झगड़ा होती बा तोहरे घरा? लिया, ये नहीं कमी रही, ये नहीं हुआ ही गई। वे बूढ़ा भतार काटा तो टोला पड़ोस सबका जगाए डावती है। आखिर भवा का कुछ मैटर हमरे समझ में ना आवत बा तोहरे सबके। अरे अनोखे का माई, अब काव कही तुहसे, इनके सबके दशा जवन बा ना बहुत खराब बा, कहे लायक नाई ना। खाली मुँहे चिक्कन देखा इनके सब जनी के, बाकी कौनो काम लायक ही नाई है। हाँ, हाँ, बूढ़ा, खूब कहती है, कौनो काम लायक नाई है। जैसे घर भर के टहलिया गौवा वाले कई के जात है सब। चली यहाँ चुगली करे सबसे। अरे मियन झगड़वा बतौबे नाई करती है, तोहरे सब जनी के थुकताई हुआ तबा। ऊपरे ऊपरे उड़ाहत हयू। अरे झरवखे का माई, झगड़ा ई है बा कि रोज इनके सब जनी भदेली के भदेली चुरइहैं, दाल भात सब्जी रोटी, आधे खइहैं, आधे बहइहैं, कुकुरे बिलारी खवइहैं और कुछ गोरू भैंसी खवइहैं। नाही दुलहिन, ऐसा नाई करे के चाही तोहरे सब जनी का। अरे तिनची हिसाब से बनावा करा, बढ़े न बहावा जाए। हाँ, इहे बतिया हमहू समझाई थी इनके सबका, मुला इनके सबके कौनो फरक नाई परत बहिनी। अब काल संझा के बात आटे, एक भदेली भात बचा रहा और एक थोहा रोटी रही। केहन दुलहिन हो, जब नाय भतवा चुका बा, त ऐसे धई दिया उठाए के। अब भिनौखवा टमाटर वमाटर, मिर्चा उर्चा, प्याज व्याज काट के फ्राई मारी लिहू और खाए लिहू सब जनी। हाँ बहिनी, हाँ, हमरे घरा के धरवा ऐसे भूज भूज खात है। हाँ बताओ बहिनी, कौन गड़बड़ कहेन इनके सब जनी का? नहीं, नहीं, कौनो गड़बड़ नाई कही, ई तो करइन करहा इनके सबका। सिरजी उठत भतवा। बोला बहिनी, जैसे हम गयन वाला रे, तैसे एन्हन भतार काटिन लइ जाए के कुल भतवा हौदिया में डाइ दिहिन। बतावा बहिनी, यही सब अंधियार चले केहू घरे? अच्छा चला हटावा अम्मा, जवन होइगा तवन होइगा, अब ना छोड़ब कहियो। घुघुट्टा है, इतना मिनहा केहन त मन सुनबै नाई किहू, तब के कहती है अब ना छोड़ब। अरे अम्मा, ना चिल्लाती इतना जोर जोर, बे जे सुने काव कहे। हाँ, बड़ी बेइज्जती के डराती है। काहे वस काम करत हू कि बेइज्जती हुए? अरे अम्मा, काव बिरावत चमकावती है, काव करे मनई हुए, गलती होइन जात है कहियो कहियो। पटका तू चुप्पे रहियो, हैं? ना तब तोहरे भद्दरा उतारब। अरे का नोखियन तोहरन सब जनी चूल्हिया सम्हारे यहाँ खाना बनावती यहाँ? अरे सबका जिंदगी भी है चूल्हिन चौका करत करत बीत गए। अब जौन पावत यहाँ कुटावा दरावा, बोरिया का बोरिया चुरे चुरे बहावत यहाँ। हमरे बूढ़ा उढ़ा नापी नापी दियती रही कटोरिया से, हाँ, इतना दियत है, इतने बनायु। ओ, जब बूढ़ा ही नापी के दे दियत रही तो का करे, बढ़ाबे करे। देखती यहाँ बहिनी, यह दशा बा इनके सब जनी के, मुँह से मुँह ना हारे, चाहे तू केतना समझाए देबू। अरे छोड़ा हटावा बनवारी के माई, ई तो घरे घरे का दशा हुए। हमरे घरा इहे हाल बा बहिनी, केतना समझाई मुला इनके सब रहिहे अपने ढर्रा मा। एक मारा बहिनी हम तो बोलबे छोड़ दिहन। खाए बै परक बा इनके सबका, अपने सबका कई दिन जिए इनका बा, जौन फाय फाय करा जाए। जितने ज्यादा चिल्लाबू उतने इनके सब लापरवाही करिहे। तो कहत है कुछ बोलबे न करा करा, हाँ एकदम छोड़ दिया। जब अपने अपने मूड़े परे तब खुदे सिरजे लगिहे बहिनी। हाँ हो अनोखे का माई, बतिया एकदम सही कह्यो। बात सही बा बहिनी, जतने हम बोली थी एनहन का उतने एनहन चिढ़ा थी। जौन कमवा सही करे के रहा उहो गलत कइ दिया थी। अब ना बोलब बहिनी, हम जान गए। ए बहिनी, तोहरे सब अपने अपने पतोहू के ज्यादा बोलत ना जायु, प्यार से समझायु तब समझिहैं। हाँ?